यार, दुइ तीन दिन से समय नहीं पास होता है ना। हाँ, हाँ। एह बिना समय ना पास होता है, ना कौनो घरे में काम है, सही कहता। ना खेती बारी में काम है, खेती बारी ना कामे धंधा है। हाँ। समझता है? हाँ। और न केहू के चूतिया बनवे के मिलता है यार। चलिए, ना? आज केहू के बनाई का चूतिया? आज यार केहू के अगर चूतिया बनाई दी, मजा आ जात यार, कुछ धांसे ढेर दिन होइ गया ढंग के। चली? हैं? चली फिर? न हो, चला जाए, जेहर मिल जाए पहले। हाँ। आज ओका जौन अटे, चला फिर, फुद्दू बनवइ के है। चला, चली। ठीक है? चली। तैयार रहा, ऐसा ना हो ओकरे जाल में तू फंस जा। नहीं, हम ना। हैं? बात नहीं, दो जने आई हो, अकेल रहे यार। हाँ, चला जाए। हाँ। एक मनई देखात है टोपी सोपी पहने। हाँ यार, ये देखात है। टोपी सोपी पहने। जय राम जी की। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम मालिक। जम्मू कश्मीर से आवत है का? हाँ भैया। हैं? हाँ हो। माँ टोपी सोपी लगाए। टोपी लगाए है, जर्किन पहने ही, स्वेटर पहने ही, पैंट। ई तो यार ऐसा लागत है कहूँ फेंका रहा पहले। ना, हाँ, फेंका रहा। हैं? एक जने देहे परुआ हमका। परुआ देहे? और का? कहे यार, का पहन ले ठेकेदार। वही गड़हिया में फेंका रहा। हाँ, गड़हिया में फेंका। वहीं से पहन ले। हाँ, और का? तोहार भला करे। अरे मालिक। नाम तो तोहार सुने ही, नाम दर्शन लाल। दर्शन लाल, कहा तो और जौन ठेकेदार है। ठेकेदार हैं। और का? और तोहार नाम इलाका में बहुत सुने ही। हाँ, हाँ, अब फेंका रहा, एका पहन ले हा हो। बिल्कुल यार, पहले, पहले, पहले। आई जुतवा? जुतवा एक जने दे देहेन हमका। ई तो यार जुतवा हम रेलवे लाइनिया के लगा फेंका देखे रहे। जौन कमवा करत रहे ने, हाँ, सब दे देहेन। दे देहेन कि चुराई ले हा यार? चुराई ले, चुराई ले भैया, चुराई ले। हाँ, हाँ। हाँ। यार, ई चश्मवा? चश्मवा एक जने लगाए रहे। यार, उनका जौन दीनपाल है, एक जने बाबूगंज बैठा रहा था ना, उन्हें चश्मा लागत है यार। एकदम कर के, कर के। हाँ, कर के। यार, ई बुसटवा देखा। हाँ। ई बुसटवा तो हम देखे रहे, जौन बाबूगंज प्रेस करा थे। हाँ, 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 उनके हियाँ आए रहा यार। हाँ, यार। किराए पे, किराए पे। किराए पे लिहा है। हाँ। यार, तोहार दँतवो लागत है डुप्लीकेट। दँतवा वो लगाए दाँत वाले। दाँत वाले ना, ई दँतवा तो हम देखे रहे मेवा ललवा के पास लगाए रहा। हाँ, बस, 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 उधार ले आया है। एकदम सही कहे, एकदम सही, एकदम सही कहे भैया, एकदम सही कहे। और यार, जौन अटे, कहीं देखा दिया चारों कइती, ढेर दिन बाद मिला है। पैंटो देख लिया। देखा, ये फाट है ये। ई तो फाट है जो। हाँ, तो हुआँ जब वो तो जौन हुआँ फेंका रहा, हाँ, वो उसपे से निकारत रहा हो गया। हाँ, हाँ। और लोहा लग गया, लोहा, लोहा लग गया, फाट गया। हाँ। हाँ। ई का वाले है यहाँ? चाभी आया। चाबिये तो वही गिरी रही यार। वाह, वही चाबिये गिरी रही, वही गिरी रही। यार, तो हमको चली, चली निकाल। का हो? हाँ? सब चीज दूसरे के लिए। हाँ भैया। का हुआ यार? भैया, हमारा कुछ नहीं है। हैं? गाड़ियो दूसरे के लाए हम। गाड़िया, गाड़िया, देखा, अपशब्द जिन बोला कर। ना बोला, हाँ, सोच समझ के बोला कर। बिल्कुल। बूढ़ बुजुर्ग समझ के। नहीं, नहीं, बिल्कुल। हम सब तोका जो ना भैया, भैया करता है, नहीं, तो मजाक उड़ावत है। नहीं, मजाक नहीं। नहीं। नहीं, नहीं। अपशब्द जिन बोले। नहीं, बिल्कुल नहीं बोला, बिल्कुल नहीं बोला। हाँ, हाँ। ई बतावा, हम सुने रहे आप शटरिंग करा थे? शटरिंग नहीं करी, हम लोहा काम के जाल बांधी थे। लोहा जाल बांधा थे? छते के जाल बांधी थे यार। आसमानों का, आसमानों में जाल, आसमानों में जाल बांधा थे। हाँ, हाँ। पहला मंजिला, दूसरा मंजिला, तीसरा मंजिला, चौथा मंजिला तक बांधी थे हम। अरे तो एहमू हाथ दिखाए, छता में, आसमानों में दिखावत है। हाँ। आसमानवा में कौन ससुर मिस्त्री आए गवा जौन जाल बांधे? अरे हम बांधी यार, मजाक जिन कर। अच्छा, हाँ? मजाक करता। मजाक नहीं करता है, सही बांधी थे हम। हाँ, तो घरे में छत जौन पड़ा था लेंटर वेंटर, हाँ, हाँ। ओका जाल बांधा हाँ, वही के बांधी। तब फिर का आसमानवा बार बार अरे तो जब दुई मंजिला, तीन मंजिला, चार मंजिला, तल्ला, चौथा तल्ला। हाँ, ला ले जाइए। कहाँ ले जाइए? आसमानवा में ले जाइए। हाँ, और का? फिर वह बात। अरे लिफ्ट लागे, लिफ्ट, लिफ्ट, लिफ्ट लागे। लिफ्ट, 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 लुप, लुप का हम सबका देला है, लिफ्ट, लिफ्ट। ई का लिफ्ट, लिफ्ट, लिफ्ट करता? अरे जब लिफ्ट लागे तब तो जइहे चौथे मंजिला, पांचवे मंजिला, ये लिफ्ट का होत है? Lift, lift. Lift? और का? का होत है? ई लिफ्ट लागा थे, बटन दबा, तुरंत। देखा लौंडा गदेला यार, अबहीं तो गिर जाता है। हाँ। तोहार भला ऐसे दबाओ थे। हैं? ऐसे दबाइए, ऐसे देखा भाई, देखा। तो यार, करंट है तोहरे अंदर। पूरा दोनों कर दे, एक ही, एक ही, एक तरह दबाइए। हाँ। ओकरे में खड़ी हुई है, पहले में जब पहुंची है, फिर तीसरे में, ए। देखा यार, करंट मारा था भाई, वाह। तीसरे में, ए। देखा भाई, ये बहुत तेज तोहरे अंदर बिजली उजली है का यार? नहीं। अरे, तोहरे छूते मान अरे पूरा यार। शरीर गनगना। नहीं, नहीं, नहीं भैया। हैं? नहीं, नहीं, हाथ जोड़ता है। हाँ। देखा। हाँ। जय कमरा जाए। अच्छा। तय कमरा ऐसे देबे, हाँ। ऐसे देबे, फिर छोड़ा। ऐसे देबे। नहीं भाई, बतावा, बिजली उजली इतने कौनो बैटरी वैटरी इतना ही लगाए हैं? अरे, ओमे यार। तोहरे अंदरवा हमका छुआ था, करंट लागा था। तोहरे अंदरवा नहीं। हैं? ओमे N2 होत है। N2। जौन N होत है, हाँ। उ पहले मंजिल रुके। अच्छा। जौन 2 होए, हाँ। उ दूसरे मंजिल रुके। हाँ। हाँ। और तीसरा मंजिल हो तो? P। अरे भाई, ये यार फिर करंट गजब मारता है यार ये। अब तक तो N कहा, हाँ। 2 कहा, हाँ। अब फिर हिंदी में 3 कहा था। तीसरा, तीसरा। तीसरा? अब चौथा बताई? हाँ। चौथा? हाँ। चौथा बताई भैया? हाँ, हाँ, बताओ। चौथा कैसे रुका था? हाँ। अच्छा, ई गोड़वा ऐसे करा का? हाँ? नहीं। हाँ। रुके ना केहू। हाँ। ये भागत बटन दबावा जात ना। फिर गोड़वा ऐसे, ऐसे का करता? नहीं, नहीं, बटन दबाइए, केहू भागबे ना, हाँ। बटन दबाइए। 1, 2, 3, 4, 5, 6। हाँ। 10 मिनट, 10 मिनट ऐसे रुके। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। देखा भाई, तोहरे चक्कर में आए, अरे, हम सब बम्बई, फंस न जाए। गुजरात, मद्रास हम कुल घूम के आए। हाँ। हाँ। मद्रास गए रहा? बताओ तो कहीं ना। मद्रासी कैसे बोलत हैं, बतावा। देखा, मद्रासी भाषा हम नहीं सीख तो पाए। कैसे जान, हम जान लिख गए रहा? नहीं, मद्रासी भाषा नहीं बोल सके, लेकिन गुजराती बहुत कुछ कुछ आवत है हमका। हाँ। हाँ, तो बोलो। का आवत है? का भैया, का बेचे? हाँ। एका सबइ जाना थे। तो? ई का बेचे, ई कौन भाषा है? ये गुजराती बोलबे कर रहे। हाँ। कहाँ जा रहे हो छे? आमी तने प्रेम करे छू। का प्रेम करे छू? करे छू। हाँ, प्रेम करे छू। और बंगाली में का, আমি তোমাকে ভালোবাসি। ভালোবাসি, ভাই, ভালোবাসি, আমি তোমাকে ভালোবাসি। ভালোবাসি, ভাই, ভালোবাসি। और कौन भाषा आवत, हमसे पूछा। ओ यार, कौन बोली हो? झूठे बोला था, गुजरात के रहा, हाँ। बंगाल के रहा, बम्बई के रहा, कुछ नहीं आवत तोहका। हमका कुछ नहीं आवत। कुछ नहीं आवत। तोहार टोपी दूसरे का है, तोहार चश्मा दूसरे का है, तोहार जींस दूसरे का है, तोहार जूता दूसरे का है, यह सब दूसरे का है। हाँ। तू अपने माई बाप के है, तू दूसरे के। नहीं, नहीं, हम अपने माई बाप के रहे हैं। रहा हा? हाँ, रहे। रहा नहीं। रहे। आहा नहीं। जब हमार बाई, रुक जा, एक मिनट। बना रहे। हाँ, हाँ, बतावा कैसे? जब हमार बाई मर गए, हाँ। तब कैसे हम पूछी? हाँ, यह बात तो सही कहा हो। हाँ? बहुत सही कहा। लेकिन आपसे मिलके बहुत बहुत खुशी, अब बहुत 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 खुशी, हाँ। बहुत गम भा, मन कहता है एक बोतल दारू पी ली। दारू? तब जौन आते दारू जिन पिया भैया। हाँ। हाँ, बिल्कुल जिन पिया। ठीक। हाँ, बिल्कुल दारू जिन पिया। हाँ। दारू ना पिया, कान पकड़। पकड़ ले। भैया, तुहूँ सब दारू जिन पिया कर, गंदी चीज होत है। गंदी है। मनई जौन आटे, कहिया कि नशा कर लिया तई कि गम, ई बतावा, 150 रुपया खर्च करया, ना, 150 रुपया खर्च करया, 100 रुपया खर्च करया, पहले तो यह गम होइ गया, 100 रुपया खर्च होइ गया, तो ससुर गम कितना दूर होए। एहने दारू जिन पिया जाए भाई। हम तो सोचे रहे हैं कि चला केहू के बेवकूफ बनवा जाए। सही कहा था यार। ससुर अपना महीन तुम के यार बेवकूफ बनाए देता है। ई गजब के रहन यार। गजब आदमी यार, बोहनी आज खराब होइ गई जान ले। चला और केहू के हेरा जाए। भैया दाऊ के बहुत बहुत धन्यवाद। दारू सख्त नफरत हमसे। और किशन मौर्य जी और डॉक्टर दिलवाले दाऊ जौन अटे। बिल्कुल, दारू नहीं पी।